अच्छा, अब देखो कितना बढ़िया लागत है जब दोस्ती कइ लागे। वह रोज तू गाल फुलाए रह रही, हम रोज इंतजार करा कर रहे। अब बढ़िया लागत है। और कहाँ रहि गई, अबहिन देखाए नहीं परत ही। रोज इंतजार करे परत है, लेकिन इंतजार के मजा ही अलग रहत है। आइ जात ही, एक झलक देख लियो, बस मन मान जात है। आवत तो ही। आज देर होइ गए, मारी जाबे स्कूलिया में हम। रहिया चले सभे देहि। ए, सुनो, एक बात पूछे के तुसे। का भाई? आज हम 15 दिन से देखे थे, तू हमार पीछा करत हो। हम काहे पीछा करब केहू के? तो हम जाए थे तब जात है अगवा। तो छुट्टी भय हमरो, हमहू जाइत है अपने घरे, तुहू अपने घरे जात हो, तो केहू केहू के पीछा करत है? वो तोरे गोड़वा में जंजीर जैसे बान्हा रहत है। जंजीर बान्हा रहा चाहे बेड़ी, ठीक है, हमार जब मन कहे जब हम जाबे। आज चलो मास्टर से बताई थे। हाँ, जा तू मास्टर से कह दो, ठीक है, हमार कुछ कह ना ली है। हे सुनो। का हो, सुनाओ। जब मास्टर से कहाई के तो एक ठो बात कहा चाहे थे। हाँ, बताओ। 15 दिन से हम आइत जाइत है, ई तुहें देखात है, और काहे आइत जाइत है, ई नाहीं तुहें देखात है? हाँ, मतलब हम समझे थे, हमार दिमाग ना खराब करो। मतलब जब समझत ही तो ज्यादा अच्छा से समझो, जरूरी है, ठीक है? अतना दिन से आइत जाइत है, हम पागल ना है। पागल हो चाहे ना, हम ना जानी थन। अच्छा, ई सुनो। का? हम अतना अच्छा खासा हैंडसम हन, तुहूँ अतना बढ़िया ही फूल यस, तो यस ना हो दोस्ती कर लिया जाए, रोज रोज झगड़ा करे कौन फायदा, हम ई बताओ। दोस्ती करब, लेकिन और कुछ ना सोचो। तो हम और कुछ काहे सोचब? हाँ। साथे रहा जात है, एके स्कूल में पढ़ा जात है, तो दोस्ती कर लेबो तो और थोड़ा जमी तो बढ़िया रही। हाँ, दोस्ती कर सकी थन। ठीक है, तब और का दिक्कत ना है। हाँ, ठीक। ठीक। ए, चल घर में तो। ए, का? का होइगा? हरदम तोहरे भुखिया लाग रहा था, का करे घर में चली? अरे काम है, चलबो तब तो बताई। काम है, तुम्हें हमार टेंशन रहा ना, आज 4 दिन से हमार तबीयत खराब बाटे। हफ्ता में यहाँ 4 दिन तू बीमार रहा, तू तो ठीक कहिया रहा। तुम्हें खाना में सूझा रहा था, हमार दवाई दर्पण कराई दो, तब हम खाना पानी बना के दे पाई। अब का होइगा भाई, 4 दिन पहले दवाई तो लाए ना। 4 दिन पहले ठिकान ना है, ठीक है? हमें लागत है तुका कौनो तंत्र विद्या सिखवावे के पड़ी। हमें तंत्र विद्या नाहीं सीखे के है, ठीक है? हम खत्ती दवाई लेके आओ। दवाई से तो ठीक है नाहीं होती, तो कौनो ओझा दिखाई दी तो कौन पता सही हो जाती हूँ। ना, मेरे लगहर नाहीं लाग है, दवाई लाग ना कहो तो और पैसा ना लागे बस। तू तो मूड खराब किहा रहती जब होते तब। मूड खराब करे रही थे। जब तुम्हें इतना डर रहा तो तू का कर बियाह गौन कइ लिहे रहे हो? बियाह गौन कइ लिहे ना अपने सुक्का खरती। सुक्का खरती करे तब दवाई करवावे के पड़ी, ठीक है? अरे तो हमेशा तू बीमार रहती तो कब तक दवाई करवाई था? हमेशा नाहीं बीमार रही था, दवाइया नाहीं नीक से करावत है तू तब का? ज्यादा नाटक करबो तो तुका तोरे नैहरे छोड़ आई। छोड़ आओ, नैहरे छोड़ी है, एक बल पे तू जीता था हमेशा। अपना निकाल के खाई ली तो अब बताई थे उनने फलाने के यहाँ। अच्छा, अब देखो कितना बढ़िया लागत है जब दोस्ती कइ लागे। वह रोज तू गाल फुलाए रह रही, हम रोज इंतजार करा कर रहे हैं। अब बढ़िया लागत है। और एक बात और बताओ। का? काहे ना मास्टर से हमार शिकायतिया की हो? अरे नाहीं करन, दोस्त बन गए तब का? दोस्त ना बन गए, अब मनम तोरहो लड्डू फूटे लाग, हम ज्यादा जाए। ना बनाओ। अब फिर गुस्साए लागी, हमार कहे मतलब है कि पहले झगड़ा हुआ रहा, इंतजार कर रहे हैं, अब ना इंतजार करे पड़े थे, साथे आवा जावा जात है। हाँ। तो कहा रहन कि जैसे घरे रहत हो तो मन कहे बोले बताओ तो कैसे का हुई बताओ? तो सबेरा बतवा तो है आई था तो। वहमियन ना यार, जैसे बात करे राती में एहन कुछ काम लागे ना बतवा के मने कहा है तो कैसे बतवाओ जी? वो का कुल हम ना जानते। तो तू ना जानती हो, हम व्यवस्था बनाए का है। मोबाइल, ई लियो मोबाइल है। मोबाइल ना लेब, हमार पापा बोली हैं। कुछू ना क्यों बोली, लुकवा के रखे रही बेगिया में। अब कहाँ चार्ज करबे? चार्ज तोहरे इतना सखी सहेली ही यार, स्कूलों में देखत ही बीसन जनी ही, केहू ना केहू घरे लगाए जो गाँव में तो सब रहत ही। और कहूँ पप्पा पकड़ लिहन तो? कैसे पकड़ लिहन? जब तू जानियो कि वहीं ना रहत है, हर बार देख दाख के तब फोन लगायो एकदम आराम से, निधड़क होई के जानियो। लियो मोबाइल, हाँ, और लगायो राती में। हाँ, ठीक, लगाई। हाँ, ठीक है, चलो हम चलित हैं। हाँ, ठीक। ठीक है, आओ। अरे बाप रे दादा। अरे खदेरू। हाँ पप्पा। आए गयो भैया? हाँ, पहुँच गए। अरे दादा रे दादा। कहाँ रहे हो? अरे चला गए रहन वह पुरवा पे, यहाँ एक जन का देखे बाबू, इंतकाल हुई गए रहा। ओहो। तो ई बताओ, हाँ। जहाँ गए रहा वो कमवा का भवा हो? चिथरू बप्पा ठीक है, दिक्कत ना आए है। अच्छा, हाँ, अच्छा। आराम मिल गया है, घरे पहुँचवाए तो हम कहीं चला जाए, घरे घूम जाए। कहा था ऑपरेशन भवा है नहीं? हाँ। नाहीं, नाहीं, ठिकाइ जाए बेचारा तो ठीक है भाई। ट्यूमर रहा भाई, तो होई गवा। अरे तो पतोहिया कुछ बनाए वनाए ही, खाए वाए कि नाहीं? पतोहिया के यहाँ ना बात पूछा करो फालतू में यहाँ। ये कहो, काहे भड़कत हो? खनवे नाहीं दी सब में। हाँ, हाँ, याद आवा। कल यहाँ कहत रही कि हमार तबीयत खराब है, तो ओहू का ले जाओ, कोनो नीक डॉक्टर का देखाई दो बाबू। तो हम रहबे नाहीं किहन, तब कौन मेर के देखाई दी? हाँ, तो अब लेके जाओ का देखाई दो। देखो, जब वो ठीक रही, तब तो एक और हमहू पाई बाबू, नहीं भूखे हमहू मरब। नहीं तो तू का मरे ना देब इतना जल्दी। हाँ, तू बनइबो, खवइबो हमें नहीं। अब खवइबे करब जब तक ना ठिकइहैं। देखो भाई, पढ़ाई लिखाई के इतना होशियार किया ना, बदतमीजी ना किहो, बताए दी थे खदेरू, नहीं मर जाबो। जाओ, जाओ, हुइहैं, मिल लेव उनहू से ना। ई का रे, तोरे दोनों के पटत नाहीं का? कहाँ पटत है? ई का है? जब टाइम से खाना पानी ना दें तो गुस्सा लगबे करी। समझन, बात का समझी थे तोहरे हम। अपना निकार के खाओ। अब हम तो कह नाहीं सके थे कि भाई समय समय से खाना पूछा करो। काहे, घर के गार्जियन हो तो नाहीं कह सकत हो? अरे काहे, अब तोहरे दू जने आपस में बनाए पटाए के रहो भैया। ठीक है, रतिया में गोड़ दबोच देबे, बस पट जाई। आज के लड़के बड़े सारे बेशरम बेहया होइ गए हैं हो। इन्हें सार का बेशरम लागित है। बप्पा। का हुआ बहनी? उठो भी। का बा? मास्टर फीसिया खातिर बोलत रहे। अरे तो जमा कइ दे, फिर से ओकरे खातिर परेशान ना हो। जमा ना कइ दो, ही लागे जाओ जमा कइ के आवो। ही लागे? हाँ। अरे कुछ कहिए तो हम मास्टर से बतवा लेब ना, तू काहे परेशान? अरे मास्टर रोज हमें खड़िया तो बेइज्जती करत है हमार। ठीक है, मास्टर का समझाई दे, बेइज्जती वेइज्जती ना करी, ठीक है? अरे तो भाई आओ तो का हुआ है? हम जमा कइ दे, तू काहे परेशान होत हो? ठीक है, हम जाके जमा कइ देब। ठीक है, जब मन कही जब भर दियो फीसिया। ठीक है, ठीक है। तोहरे तो तबीयत खराब रहत है, जाओ दवाई ले आओ तो। मंगा लिया ना दवाई ववाई। मंगा लिया भाई? हाँ। तो जाओ चेक करवाया आओ। अब चेक वेक ना करवाए, हम मंगाए ना दवाई, खाए लिया, आराम करब, जब ना फिर ठिकाब तब देखा जाई। लागत है ये ना जाइए, बतवा कोई से नहीं मिलत। ए बप्पा, जा खेतवा घूमी आवा। का करे खेते जाई? गन्नवा सड़े चरे लिया थे। तू बौड़ही ही, ओकर टेंशन खत्म करो। वो सब अब टेंशन हम ना रखे, ठीक है? ओका वैसे खड़े बेच देन गन्नवा। अरे चाहे तोड़े, फूके, चाहे नाश कर दे कुल। कौनो दिक्कत ना है। तो जाओ गौवा में घूम आओ, जाओ ई। आखिर तू काहे इतना परेशान हो, मैं ना समझ में आवत है यार। जाओ चाहे ना जाओ। झूठे दिमाग खराब किया है, हियाँ चला जाओ, हुआँ चला जाओ। अरे ना तो आड़ लागत ला, ही बतवा लिखड़ी है। हेलो। हाँ, का भाई, 4-5 दिन से इंतजार करी थे तोहार, कुछ समझी नहीं आवत है, मोबाइलिया का करे तू लियो रहा? तो 4-5 दिन के बाद करत है, बप्पा हमार मुहारा हियाँ नहीं छोड़त है, हम कौनो मेर रही थे नहीं, ये समझ ले तू। तो का भाई, सही सही साफ साफ बताओ ना, दुआरा ना छोड़े थे तो तुहें जाए के चाही, अंते लगावे के चाही, हियाँ मन ना लागत है, इतना दिन से हम परेशान हन, का भय का ना भय कि मोबाइलिया छोड़ उठा। मोबाइल में हमरे चार्जिंग ना आए है बप्पा, हमार कहूँ जाता ना है, 1% है चार्जिंग, का बताई, स्विच ऑफ हो जाई तब। जब यार तुमसे कहन ना कि सखी सहेली इतना ही ना है, भर भौजाई रहत ही, चाहे जेकरे खिया मोबाइल लगाए दियो, जब हम तोहरे बिना ना रह पाई थे तो वही मजबूरी के फायदा उठावत ही। ज्यादा वो करबो हम तोहरे घरा चलाइब, ठीक है? हमसे ना रह जात तोहरे बिना। अरे तू घरे वरे ना आओ, मोबाइल हम कौनो मेर चार्ज कर लेबा, और तू हमें पैसा दे दे, मेरे पास खर्चा ना है। तू पैसा जितना कहा उतना हम देब, ठीक है? और तू हमसे ना मिलबो भेटाबो तो हम हाथ वाथ काट लेब, ठीक है? हम ना रह पाई थे तोहरे बिना, इतना याद रखियो। तो हाथ वाथ ना काटो, हुए तो पैसा दियो, ना हुए तो ना दियो हो। हम तोहरे बिना ना रह पाई थन, तोहरे बिना मनई नहीं रहत है। हुए ना कहो, ठीक है? तुहर सबका खत्ती ना रही चली, लेकिन हम तुहें दी थे पैसवा, हम फोन पे कई दी थे, ठीक है? और तू टेंशन ना लिहो, हम मिला जाई कौनो ना कौनो मेर। अच्छा ठीक है, रखी थे, मोबाइल हमार स्विच ऑफ होए वाला है। ठीक है, रखी थे। कुल कपड़ा यहर वहर धरा रहत है, लाओ। भाभी? सही। हाँ बहिनी। यहाँ एक ठो बात बतावे रहा तुसे। अरे तू आज कैसे बड़े दिन के बाद देखानी हूँ? एक ठो काम कर दियो हमार। कवन काम हो? मोबाइल लगाई दियो। मोबाइल लगाई दे? हाँ। केकर, बप्पा वाला हो का? ना, बप्पा के ना हुए। हाँ। हमरा सहेली के हुए। का उनके घरे लाइट नहीं है? हाँ, ये लाइट है, लेकिन वो चोरी में चलावत ही। चोरी में? अच्छा, समझ गए, समझ गए। लगाई देबो तब? हम लगाइब नहीं, जाओ लगाए आओ घरा में। तो डिब्बिया तो दे दियो, एकर चार्जर वही सब है, जाओ। ठीक है, लगाई दी थी। हाँ, ठीक। चक्के उक्के तो सब मूना है। देखातो तो ना है। ए भैया। हाँ। चाचा कहाँ गए चक्की वाले? चक्किया है खराब, गए है मिस्त्री लावे। अच्छा। हाँ, तो हमहूँ आए ना आटा लिए, बैठन का करी। ठीक ला, हमहूँ बैठी थन, उठा ले बटा, तब जाके आया था दूर। बैठो। मोबाइलिया तो बड़ी हाई फाई है। हाँ। कै हजार के लिहू रहा? कै हजार के लिए ना? 20,000 के मोबाइल है। अरे दादा, एक ठो बात कही, बुरा तो न मनबो? का भैया? बड़ी झक्कास लागत है पूरे गाँव में। भैया, जवनिया जाए वही करे रहो। अच्छा, तो नंबरवा वंबरवा देबो? एक बार समझाए दिहन ना। अरे दे दियो, हम कहूँ केहू बतइबे थोड़ा। नंबरवा दे दी गाँव में बाँटे खाती? अरे हम तुम्हें चुंगलहा देखाई थे? चुंगलहा ना देखात हई। हाँ। केहू दे देबो तो नंबरवा। और केहू ना दिहन तो? अच्छा ठीक है, लिखो। ठीक है, बताओ। हाँ, ला मोबाइलिया। हेलो, डायल कर दियो। हेलो, आई गया हमरे का फोन। ठीक है, तब संझा के बतवावा जाई। हाँ, वो तो ठीक है, लेकिन जब हम फोन लगाए तो उठायो, वैसे ना करो, काहे कि हमार पप्पा बैठा रहता है हमेशा। ठीक, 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 चलो। और नंबरवा बाँटे नहीं। हम बटबे ना, तुम्हें चुंगलहा देखाई था? हाँ, चलो। ठीक। नाहकम हम डेरात रहेन यार, न तेल लाग न फिटकरी। देखियो, इतना जल्दी पट गए। पहिले पता होत तो और पहिले ने का नंबरवा दे दी। चलो ठीक है, फोनवा तो करबे करिए, सझो कहीं नहीं, मिस कॉलवा देबे करी नहीं। ठीक है। प्यास लाग गवा भैया, तई पानी पी ली। ये बिटिया के 2-2.5 घंटा होइ गवा आटा उठावे गई ना, ऐसा लागत हुआँ पूरा बाजार उठावे गई। दिमाग खराब किया ही, पता नहीं का करे लाग हुआँ। बहुत कचवाए देत ही बिटिया भैया। अरे राम, कहाँ रह गई? चक्किया बंद रहा, पप्पा खराब रहा। तो का करे रही, बनावत रही हो? बना ना रहे, बैठी रहन कि बन जाए तो लेके आई बटवा। तो लायू? ना लाया, ना अइबे नहीं करे अभी। का बताई, दिमाग खराब कर दिया थी। जहाँ जाओ वहीं बैठ जावा कर, पूरा दिन एकदम बेकार कर दियो। तब का करे, सोचे ना लेके आई। चलो ठीक है, रोटी ना बनाए, जौन होए जौन बना लियो, चावल वावल, जाओ। दिमाग खराब किया है, चक्किया बंद रहा तो वहाँ बैठ के चक्की बनावत रही है। बप्पा तो हमेशा दिमाग खराब करे रहत है, काम काम, कमो करवा तो चट बतिया सुनाते। ला चार्जर लगा, फोन लगाई। हेलो, का हाल चाल है? हाँ, हमरो ठीक है। और जौन मोबाइल देखे रहो, मोबाइल हमार ना हो, हमरे सहेली के हुए। मोबाइल वही ले ली है। का? अच्छा सुनो, हमें पैसा दे दियो। ठीक है। एक तो घर के काम और दिमाग खराब करे रहत है। अरे, ये तो जलेबिया हुए। हेलो, का हाल चाल है जानू? हम तो जानी तू फोनवा ही ना करबो। अच्छा, का मोबाइल के बात? अरे तू मोबाइल के बात करत हो, तू हम नवा मोबाइल लेके देबे और 1 साल के रिचार्जो करा देबे, चाहे जस बातचीत करो, कोनो बात नहीं। ठीक है, ठीक, ठीक। ए, कहाँ गए रे? मोबाइल लगाया और जल्दी लगाए, का भूख लागे, खाना दियो। का होई का? चार्जरवा कहाँ है? हम क्या जानी चार्जरवा कहाँ है? घरा तू रहत हो कि हम रहित है? न तू धरो ना हमहू नहीं जानतन, का होई गए? अब फिर वही बात, मने जब घरा तू रहत हो, देखत भालत तू ही हो, तो चार्जरवा हम जानब? तो हम नहीं जानतेन। हियाँ लाओ, दूसरे के यहाँ चार्ज कर लेबे हम। चार्जरवा नहीं जानत ही। कुल घर का धन गायब हो जाए, इन्हें पता ही नहीं रहत है। आखिर चार्जरवा गए कहाँ? अच्छा, जिलेबिया आवत ही, लागत है उहे निकार के लेके गई ही। भाभी। का हुआ? का हियाँ बैठी गुस्सान? कमवा बताओ, तोर कमवा का है? लाइट है, मोबाइल लगाए आई जाई। बैठो तो, हमरे घर में गोड़ ना धरियो। का भवा? का भवा? तू मोबाइल लगा के दे दी थे और तू मौका पायो बस चार्जर हमार निकाल ले गयो। अरे हम का करे ले जावे चार्जर? तोरे भैया के छिपाए हम काम करी थे, वो जान पइहे ना तो हमें मार डरिहैं। अरे भाभी, हम ना ले गए हैं, झूठा हमरे पर इल्जाम लगाओ तुम्हें, भाई, इनके मोबाइल चार्ज न करबे। हेलो, रख लियो, चलाओ तू ही। का होइगा, का इतना झल्लान है? क्यों, अपने चार्जर में यह मोबाइल लगावे थोड़े ना दियत है। अच्छा, गुस्साओ ना, बैठो तो बताई थे। बताई ना? हाँ। जौन बाबूलाल के बिटियावा नहीं ही? तो का होई गयो का? खत्म। वो यार, ये चार्जर लगा चोरी से मोबाइल चलावत ही। चलावत हुई, मेरे घर के हुए? अरे घर का ना, गाँव तो हुए। सही कहा थी तू। तो चार्जरवा यस ना है कि वो उठाए ले गई? हाँ, उहे लेके गा है। ओका हम कहन कि जाओ मोबाइलिया लगाए आओ। हाँ। और हम चलियन बहरवा, और उ लागत उठाए ले गए। मोबाइल उबाइल ना लगावे दिया करो घर मा, ठीक है? यहाँ लाओ मोबाइल। अब हम बताई थे काका से ना, हमें लागत है जानत ना आई है। चोरी चलावत बा। बताई। गन्ना दइ दिहन, अबहीं तक खड़िया काट के ना ले गए, दिमाग खराब किया। ए काका, तोरे घरे गए ना तब पता लाग खेते में यहाँ तू हो। कौन काम रखा? तोहार बिटिया बहुत हरामिन ही यार। काहे हो? मने मोबाइल लगावे के यहाँ घरे हमरे जात ही, ओकरे बाद में यहाँ चार्जर उठाए लावत ही। तोहार दिमाग खराब है यार, बिटिया हमार मोबाइल चलावत ही। तोहार दिमाग खराब है, मोबाइल चलावत ही, आज से ना, कम से कम 2-3 महीना होइगा लगभग। 2-3 महीना होइगा? और का, तुका नाहीं पता है? का बात करत हो यार खदेरू? कहूँ बतुआत ही, खोज खबर लियो, नहीं भाग बिलट जाई। अगर भैया गलत बात ठहरा ना, अगर झूठे लक्षण लगेबे तो जान लियो हम लाठी से मारब। तोहार दिमाग खराब है, मेहरारू बात मेहरारू जान पावत ही, मेहरारू हमार खुद बतावत रही। तोहार मेहरारू बतावत रही? और का? अगर तोहार मेहरारू बतावत रही तो कहूँ ना कहूँ ई बात सही हो सकत। हाँ, तो का तलाशी लियो भाई, निगरानी करो। अरे यार, ना समझ पावत हो, हम बाप है के तलाशी ले पाए भैया? अरे या तो काम करो, हमरे मेहरारुआ के यहाँ भिड़ाई दियो। वह चीज हम कही थे। हाँ। अपने मेहरारू को बुलाए लाओ, कह दो हमरे सामने तलाशी लिए, अगर मोबाइल निकरि आवा तो उन्हें तो हम काट डारब। तो तू मिलो वही खेते के लगे जौन दरबा है, हाँ। मुर्गी के दरबा, वही लगे मिलो। ठीक है, तू बुलाए के लाओ। हाँ, तू ओका लेके आओ, मोबाइल निकरी, 100% भरोसा है हमें। ठीक है, तू बुलाए लेके आओ अपने मेहरारू को, हम बुलाए को। हाँ, तो वही दरबा पे मिलो, हम आई थे लेके। चलो, इनका तो हम खलारा निकल ले अभी, असन अगर काम करिहैं तो। हियाँ का करे लेके आए बप्पा हमें? ये बताओ हमें, तै मोबाइल चलावत ही? ना चलाइत हन बप्पा, के कहत है? ना चलावत ही? नहीं। झूठ ना बोलियो। ना चलाइत हन सही में। ना, हमरे सुनाई में आवा कि तू मोबाइल चलावत ही। कवन कहत रहा? कवन कहत रहा? हाँ। तू रुको, अब दूध पानी अलान हम जात, तू परेशान ना हो। झूठा क्यों कह दिया वही? तू खड़ी रहो बस, परेशान ना हो। वह आए गए। चेक करो बच्चा तो, तै बहन के दिया चेक करो तो। मोबाइल नहीं, चेक कर लियो। मोबाइल नहीं चलावत ना, हम ना चलाइत हन। जा उधर या चेक कर। हाँ, चेक करो। रुको, रुको, चेक करी थे। ई का हुआ? ई का हुआ रखे है? ई देख लो बप्पा। मोबाइलिया तो होई। मोबाइल लाई हुआ? ई कहाँ पाई रे? देखो, देखो, चलत है सब। कहाँ पाई हुई? ई वहीं परा रहा। परा रहा तू, 2 महीने से कहाँ चलावत ही तू, परा रहा मोबाइल? ख्याल कर रही है, चार्जिंग लगावा। करे मेरे सहेली खुआ। अरे हम बाल बहाए देब, तोहका एक चीज बताए दी थे का, समझियो? अकेल बिटिया है तो एकर मतलब ना है कि मूड़े चढ़ जाबो। काका बात सही निकला। अरे भैया, और शर्मिंदा ना करो। शर्मिंदा का करे वाली बात तू का तो हम काट बहाए देब। गांव की इज्जत छोड़ दे हैं। मोबाइल लाओ। भाग रे भाग, भाग रे भाग। अपने साथे तो ये कई बिटियन का बर्बाद कर दे हैं। अरे अब का बताई भैया, इनका तो हम खलरा बन को ले ली थे घरा। ठीक है, समाज में बोलबो तो तनी दिक्कत हो जाई। चल ले घरे चल। का बताई? एक तो देखो पाला मारे है लाही पा, लाही भर पूरा खराब होन जाती। एक जने बप्पा हमरे है, उन्हें खेती बारी से मतलब होए ना है, बस खाली दिन भर दारू पी ले, इधर परा रही है, उधर परा रही है, जौन करी जौन हम ही करी अकेले। एक तो गन्ना लादे वाले नवा नवा नंबर से परेशान करे रहत है। और हेलो, अरे तू हो जानू? अच्छा, हम जान पाएन हमही कहे। अच्छा, अच्छा, का बात? मोबाइलिया? मोबाइलिया तोरे पप्पा छोड़ लिहिनी? अच्छा, ठीक है, तो हम कल ही नवा मोबाइल तुम्हें खत्ती लाए ना, कहियो नहीं रहा? तो हाँ लाए ना, सोची था आज दई दी। तो जौन गौवा वाला चक्रोटवा ना है, पूरब चक्रोटवा, सिसैया के पेड़वा दोनों है, वहीं आओ, तुम्हें दी थे, आओ जल्दी। ठीक है, ठीक, आओ। देखो, आधा घंटा ज्यादा होइगा, कहना समय से पहुँच जाओ, हम ही ना पहुँची। पता नहीं का करे लागत ही नहूँ। गोलमाल है भाई सब। तू गन्ना में लुकान रहे हो? तो रोडवा पे क्यों देख लिया तो? अच्छा, तो हले मोबाइल लायन हा और सिमा लगाए हम, चलायो लायो, फोनवा करा करे, भूलेउ ना। हाँ, ठीक। ठीक। का तू झूठ बोलत ह? पैसा भेजबे ना करे, झूठ कारे पैसा भेजी त नहीं लागे। ए लगे भेज दियो। हाँ, ठीक है, जल्दी भेजो ना, हमार पप्पा आ जइहैं। ठीक है, रखी थन। ई कहाँ बतुआत रहे? ए, ई केकर मोबाइल हो रे? का बा पप्पा? केकर मोबाइल? हमार हो। कहाँ तोरे रोज मोबाइल आवत है? कहाँ से? कहाँ मोबाइल आवत है? के दिया रे? एक ठो लड़का दिहिस। तोका हम दबा के मार डारब, एक चीज बताए दी था, समझे? मोबाइल ला, ला मोबाइल। गजब बेइज्जती है। दे। हेलो। फोन दे। तू का हम ना ट्रैक्टर उक्टर नीचे दबाए देब, कहूँ मर जाबे जुगते। तू गाँव भर में हमार नाक काटे लेत। कवने सारे के इतना रुपया इफराद है रे कि रोज तैका मोबाइल खरीद के देत? बता कौन हुए रे? बताओ। कोई। हम ना जानी था। ना जानत हो? तू का हम बाल डारब, एक चीज बताए दीत। अब भाग लो निगाह के सामने से। दिमाग ना खराब करे हमार। हरामखोर नहीं कहे। वहीं तक रुक जाए, इनके पता लगावे दे, सरो कहे तब बताइत है। गिराक काढ़ब इनके घरे जाए के। रोज रोज एक से एक मोबाइल ले ले आवत ही। सार के उनके रुपया इफराद है, दे दे हमें 2-4 लाख। मने तोहर दिमाग खराब है, इतना हवा चलत बाटे, ई मिला में पाती फुकाओ, केहू गन्ना उन्ना जर जाई तब? अच्छा चलो ठीक है, उधरिया क पतिया हम बटोरे दी थे, संझक फूक दिया जाई। हाँ, हाँ, तब ठीक बाटे। अच्छा डंडवा दे दे, लाओ, हमहू थोड़े फैलवाई ली। हाँ, लाओ। भौजी, वही बताए बहुत नीक करी रहा नहीं? का बताई दिहे रहन? बप्पा से दुई मोबाइल पकड़वाए हो तुही। या देख लो, तीसरा मोबाइल हुए। तीसरा मोबाइल हुए? हाँ। अरे तू चाहे चार ठो चलाओ, चाहे 10 ठो चलाओ, हमसे का मतलब? ना तू खरीद के दी रहा, ना तोहार बप्पा खरीद के दी, ना तोहार मर्दा दी रहा खरीद के, समझियो? अब बप्पा उप्पा पे ना चढ़ो, ठीक है? चाहे जै ठो चलाओ, हमसे ना मतलब है। तो तू काहे बताई हो इतना? तब तू चाहे जौन करबो बताइब नहीं। काहे बताइबो? गउँवा क होई नाते बताई दी। वो बा गउँवा का। चली जाओ यहाँ से, जाओ। चले जाओ, जाओ। तू बप्पा पे चढ़त हो, तू बताए नहीं करू जाए तो तोरे बप्पो सबकी इहो बतिया बताई दिया। मने बताओ, दोपहरिया में बौरान है, खदरुआ हो, गन्नवा फूके जात है, हमरो जा डारी, बताओ, बेच दिया ने ओका दूसरे पैसे। ए काका, सुनो, कहाँ जात है हो? जात रहन बच्चा, वो खदेरू गए, फूके उपाती। बाय बाय, टाटा। मने अपने बिटिया नाहीं समझाए पावत हो का? का भो, अब का भो, के दो मोबाइल छोड़ तो लिहन, अब का किहिस? ओकरे लागत है मोबाइल के फैक्ट्रिये खुला है। फैक्ट्रिये खुला है? हाँ, अबहिन हम लेके गई खेतों में देखाए से कि फिर मोबाइल लेन जाओ, जौन करवाओ खो करवा लो, जाओ हमरे बप्पा से बताई दियो। ई बिटिया तो हमें लागत है सुख से जिए ना दी। हाँ, तो ओकर देखाओ, ध्यान दियो, नहीं जो नकिया है ना कटाई के चली जाई तोहार। ठीक है अब्बा, उनसे तो हम निपटित है। ये बताओ खदरवा खेतों में है? नहीं, वरना भेज देना, का ना संझक पतिया फूक जाए। हाँ, वह हम करना, दोपहरी में इतना बयार चलत है दादा, मारी नाश कर दी, बगलियो आरी बगली सब कहे जा नहीं, नहीं, समझाए न होन है। चलो ठीक है, हम घरे जाए थे तब इन्हें बताई। हाँ, हाँ, ठीक है। पतिया नाई फूके दिस हो, बप्पा पतोहिया तहार। मने बौरान हो ससुरो, इतना वो हवा चलत है। ए, सुनो, बप्पा सुनो, बताई ना, हमार फोन आ गया है लखनऊ में, हमार पेपर है। अच्छा, जौन फॉर्मवा भरे रही? हाँ, हाँ, वही वाला। अच्छा, अच्छा, तब तो हमें जल्दी से पहुँचे के, क्योंकि टाइम भी नहीं है। नाहीं तब बच्चा देर न करो, देखो भाई मौका हाथे लाग है तो छोड़ो ना। तो वो इंटरसिटिया पकड़ी, 12 बजे का ट्रेनवा, निकल जाओ और का। तो सुनो। कि हम चला जाई सथवा? नाहीं तू ना जाओ, कौनो लड़का देख लियो और भेज दियो। स्टेशनवा तक खाली मैं पहुँचवा दियो बस, हम चली जाबो। चलो हम फोन करे दी थे पे के लगी। हाँ, हाँ, ठीक। ठीक, ठीक, ठीक है। ठीक है बप्पा। ठीक है, ठीक है। अरे बेगवा लाई लियो। अरे बच्चा, ये सुना, जल्दी आओ, बेगवा उठाए लियो। अरे अब का करी बप्पा, दियरो हुआ बटन लाई ली था जल्दी से। ठीक, ठीक, उठाओ। हेलो, हाँ भैया, यह मनकापुर तक चला जाते हो। जाइत है बप्पा। ठीक, ठीक, चलो। हाँ, अगवा है चौराहा पे खड़ा है, जाओ। हेलो। हाँ, नमस्ते। नमस्ते। अरे, 2-3 दिन होइ गए मोबाइल लेते, हम चूतिया हन का काबले? अरे, तो हमरे घर का वो जानत ना है, झगड़ा बहुत होता हमरे घरे। हम कुछ नहीं जानते थे, ठीक है ना? हाँ। हाँ, तू फोनवा काहे ना करे रे? अरे, कई चक्कर बताए, हमारे पापा बहुत झगड़ा करत हैं हमसे। तो हम मिला चाहते तुमसे। मिला चाहत हो? तो ठीक है, मिलो और का। और शादी भी करा चाहते। शादिया तो करबे करब, लेकिन तुम्हें पैसा की जरूरत है, पैसा दे दियो हमें। अच्छा ठीक है, और का हम 100-200 हमें ना चाहिए, हमें 10,000 रुपया चाहिए, हमें कपड़ा चाहिए। ठीक है, ठीक है, हम भेज देते हैं, ऑनलाइन भेज देबे। हाँ ठीक है, गूगल पे करो। ठीक, ठीक। ए, का बा बप्पा? ते कितनी बड़ी तुर्रम खाए रे, गौवा भर में सबका धमकी देत चलत। के का धमकी दे का आयन है? लालटेन के पतोहिया कहे का कहती कि तोरे बाप के दम हो तो यादे तीसर मोबाइल चलाई थे। हाँ, तो धमकी दी थन, सुनो बप्पा, हम जौने लड़का बताए थे वही शादी करबे, और वैसे ना करबे तो हम जहर बाहर खाए के मर जाबे। कौन लड़का होते बुलाओ सारे के यहाँ, लगाओ फोन बुलाओ। हाँ ठीक है, बुलाई थन। देखो बप्पा, ये है वो भैया। हमको सिखा रही है। हाँ, हाँ, वो लगाओ, फोन लगाओ। हेलो, हाँ, हमरे घरा चला, हमार पप्पा बतोइहैं तुमसे। हाँ, ठीक है, आओ। ठीक है, आओ थे पप्पा। हाँ, ठीक है, आवे दियो, आवे दियो, बैठी थे जब तक। का भे डराए के का हो? नाही पप्पा, वहाँ देखो, आए तो गे। जय राम। जय राम बाबू। और का हाल है? बढ़िया है, खुश रहो। लड़कवा हमरे कहिस कि बलाइन ही, का बात है? तोहरे लड़का होय बाबू? हाँ, हाँ, हमरे होय। बात ये है बाबू कि तोहार लड़कवा बिटिया से हमरे बतुआत। बतुआत है? हाँ। हाँ। तो भैया देखो, हमारे इलाका भर में बेइज्जती हुअन जात। अच्छा। ठीक है, कहूँ यहाँ लइके लुकाए मोबाइल बतुआ, कहूँ वहाँ, तो उ सब ठीक नाहीं लागत। हाँ, हाँ। अब भैया बिटिया हमार तैयार ही बियाह करे, तू तैयार हो, लड़का से अपने पूछ लियो भैया। करे रे बतुआत ही? हाँ। तोका पसंद ही? हाँ। सामने बिटिया खड़ी भैया, तू देख लियो, पसंद हो या ना पसंद हो, कौन बात? अब कहत तो है भैया मुँह पे यहाँ। हाँ तो देखो भैया, इलाका भर में बेइज्जती वाला काम ना रहा। तो बेइज्जती वाला कौन काम है? तो भैया शादी ब्याह तय कर लो, शादी ब्याह आराम से हम कइ दी, हमहू का मिले फुर्सत। पसंद है तू, हाँ? हाँ। और तोका? हाँ, पसंद। तब ठीक है, ओका कइ लियो। हाँ, तो देखो बाबू, अब ज्यादा दिन का टाइम ना रखो, ठीक है? हाँ। हाँ, एक आध महीने में ब्याह कइ लियो। तो ठीक है, और का? ठीक है, तो हम पंडित अंडित जी का बुलाए लेबे, ठीक है? जिस तारीख है, तो तोरे लगे हम फोन कर लेबे। ठीक है, ठीक है, जब ये सब लोग कइ ली अपने मन के, तो कइ लीन जाए, और का करा जाए? हाँ, तो भैया, जौन लेन देन वाली बात है, ओकरे लिए बिल्कुल बिंदास रहो, ठीक है? जौन हमरे होइ सके, यथाशक्ति रही, जौन तू काम लेब दे। ठीक है, ठीक है, चलो। लेकिन इलाका भर में भैया, ये बेइज्जती ना होइ पावे। ना, ना, बेइज्जती ना हुई। अब भैया देखो, टाइम टाइम से फोन फान किहो, ठीक है? हमेशा लगाए ना रहो, इलाका भर में हमारी बेइज्जती हुई। हाँ, ठीक है। ठीक बाबू, चलो। ठीक है, चलो, फोन के बताओ और का। ठीक बाबू, ठीक। हाँ, ठीक। ठीक। खुश रहो, खुश रहो। ब्याह तय कइ दिया ना, ठीक है? अब वो वाला काम ना, क्योंकि इलाका में बेइज्जती हुए। हाँ, ठीक है। ठीक है, काम करो आपन, हम जाए तो खेते।